तू जौन है, तू निहरा आया, सोई गया। निहरा आया, सोई गया था। निहरा, ए, निहरा आया तब जुआ खेलत हो। जुआ खेलत हो। ना मारो, ना मारो, ना मारो, ना मारो। जुआ खेलत हो। ना। छुरछुरात है। अरे बाप रे, अरे हो देखो, देखी तो भैंसिया तुराइन गए हो, तुराइन गए हो अब तो बाप। हे ढेला भैया, हाँ? देखो, अबके गोला बहुत दमदार लेके आवा है, फुस एक्कौ ना होई यार। अरे यार, पहले तो तू ही बताओ, केकरे खियाँ लेके आयो? गोला? हाँ। कमलू खिया। कमलू खिया से? हाँ। बढ़ईपुर चौराहवा से? हाँ, बढ़ईपुर से यार, तू विश्वास ही नहीं करत हो। अरे यार, विश्वास कैसे करी? सुना है, ओकरे तीन गोड़वा खिया झगड़ा होइ गा है यार, बढ़ईपुरवा चौराहा रखा होता, कहते अब के जब मिल गया संझा सबेरे, तो मार देब, गोड़ होइ जाए उनका चार। और जानत हो काहे झगड़ा भा है? हाँ। 5000 रुपया बाकी रहे, वका हिस्सा नहीं देते, हजम कर लिहिन। अरे दादा रे दादा, तीन गोड़े तो गया भैया। हाँ, गए। कमलुआ बहुत हरामी आदमी है। और एक बात और है भैया, हाँ? तीन गोड़े के आदत बहुत ही खराब है। हाँ यार। हमहू लोग काम करते तो पैसा हाली देत नहीं है। नहीं देत नहीं, छोड़ दो। हाँ? आज कहत रहा, "चलो हमहू के एक ठो पैंट ले दो।" तो हम कहा, "भैया, तीन गोड़े तू जाओ, तोहरा साथे कोई न जाए पाई, तोहे कमलुआ रखावत है, रात दिन पाई जाए तो चूनी कह ए भैया, साथ है, ओकरे नचले गोला मारो यार, दगा गाँव में आवाज पकड़ भैया का, पकड़ बताई। हाँ। आएगा दिया दवारी। मारो, लगाओ, कस के लगाओ भैया, भर से आवाज करो तो जान लो कमलू के पैसा अदा है। भागो, भागो, भागो। दगा, दगा बे, दगा, दगा। दगा बे, दगा। हैं? हाँ भाई ना। ए, दगा, दगा हो, दगा, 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 लावा, लावा, कमलुआ गोला लावा, कमलुआ गोला लावा, तीन गोले के जलन माफ की बेचाई खाती। लाओ। कहूँ मार नहीं डाले दूसर लगाओ बे, दूसर लगाओ। लो। ये, ई कवन दादा यही जून गोला दागे लागा है? अब्बे भैंस हमार तुराई गए, भैंस तुराई गए। कवन है रे? कवन है रे? ए, लगाओ, लगाओ, पूरा गांव जब सन्नाटा करे, भाई, भाई, गोले। ए, ई का करता? ई का करता है? ये बताओ, छोट भाई आएगा का जौन खुशी मनाए हो, दागे हो? ए, ऐसा है ना बुढ़ऊ, ज्यादा हरामीपना वाला बात ना करो, अपने द्वारे पर दागे थे गोला, तुझसे कोनो मतलब है? तो मने काहे दागत हो? का आज है ऐसा हम कहत है? त्योहार है हमार लोगन, दीपावली तुमने दागी हो। हैं? दीपावली तोहरे है, हमार नाई है। तो तोहरे पैसा हो, तुहू लाओ दागो। तो मने आजू से, आजू दीपावली है। 2 रोज बाद है। तो 2 रोज बाद है, तो 2 रोज बाद दागे, आजू काहे दागत? हमार भैंस बिचुक जाती, चिल्लात है पे पे। यार भैंस बिचुके चाहे अब्बे मर जाए, हमें तनको फर्क है। भैंस मरे कहो तो मारब कनपटा मूत मरबो। चली बताई, बताई वापस तोहरे, हैं? हरामीपंती करत हो हमसे। जो कहूँ गोला दाग्यो। गोला उठाई ले बताई। हैं? गोला उठाई ले तो। जो कहूँ गोला दाग्यो, जो कहूँ गोला दाग्यो, बता दे तुह दूनों जन का। समझो? अब अगर कहूँ अब की दग्गा गोला, तो जान लो बहुत बुराई हो जाई। गोला दागे कौन दिक्कत होता है काका, का? नहीं, भैंस हमार बिचुका ती, हम कहते हैं, नवा भैंस अब बिचुक जाए, संझा दूध ना दे। ये तो काम करते हैं, नवा भैंस तब ना दागे। अरे, दिवाली के दिने कौनो में दाग ले एक दिन कि तू रोजे दगबा वही चीज। नहीं, रोजे तो ना दागा जाए, अब दीपावली के दिने दागो। नवा भैंस ला है तो बिचुक जाए तो देखा है, चलो अपने घरे में। ए, जाओ कहूँ अब दोबारा आपकी कहूँ करे हो, तो मारब गिरी जाबो, एक एक दिने बताए देत है। ए, बड़का आयो है, मुराही करत है। ए, ए, ये छुरछुरात है का? अरे बाप रे, अरे हो देखो, देखी तो भैंसिया तुराइन गए हो, तुराइन गए हो अब तो बाप। बताओ, 3 घंटा से बैठा है, नहीं ठिन इनका रास्ता देखित है, सार के जाने कहाँ गाँव के लफंडरन साथे घूमत है। ए, ए, हियाँ, कहाँ गए रे कलुआ? हैं? कहाँ घूमत हव गाँव में यहाँ तो ऐसा है? अरे बप्पा, जब ऐसा है, जब हम फिर नहीं थे, कोनो काम धंधा है नहीं, तो हम कहेन मैच ही खेल ली गाँव में। काम ही नहीं है। अरे हो देखो दादा, घर का साफ सफाई परा है, कौनो मेर ही एक जाला छोड़ावा है, बाकी नहीं छोड़ावा है, वह करो। अब ये लो। तो मने ये बताओ, लड़का से नहीं घर का काम करेबो, चौका बर्तन कराओ। हाँ, सही बात है, सही बात है। अब लड़का से ना कराई, चली पटीदार से कराई, उन्हें धाना दे दे। लड़का का देबे तब का करे, कुछ करी। अच्छा। ये सार जौन हुरा था नेक नेक सामानवा, कहाँ से आई बिना काम करिए? अरे तोहरे खिया हन तो कहो कि गरीबे में देत है, अगर और कोई खिया होते न तो यक्के लड़का हन रुपया लुटाए देते लड़का के पीछे कि जाओ बेटा जितना खर्च करे के करो। चप्पल निकाल के मारब, बस तहार सारा दिमाग जौन है सुधर जाए, समझो हो? अच्छा, देखो। ठीक है, भूख लागे, खाना खाई रुक, तब रुक, इधर आओ, इधर। खाना कहाँ चल दिया हो खाए? का भा, खाना नहीं बना है का? खाना बना है, लेकिन पहले काम सुनाओ। हाँ, हाँ। यह देखो कबाड़ा, हाँ। घर में से निकाला है, यह का सारा ले लो, जाओ हुआँ कबाड़ी वाले के यहाँ बेचो, और तुम्हें लावे का सामान है, हाँ। मोमबत्ती, दिया, कलसा, हाँ, हाँ। लाई 2 किलो, पाव भर गट्टा और दलभरी बनावे के लिए चना के दाल, कुछ मसाला तरकारी वाला, अतना सामान तू ले आओ, बाकी सब हम ले आए। जाओ। ई कबाड़ बेच के? तब मने और का बेच के, हम्मा चलो बेच देउ। तो एके मतलब लागत है कि बाजार मा बाबा के हमरे खाता चलत रहा पहिले, हुएँ से ले आई पूरा सामान। बाजार में खाता चलता है कि बैंक में है? हाँ। हैं? नहीं है, तो मने रुपयवा, मने ई 200 रुपये कबाड़ ना है, तो एमन 1500 का सामान कहाँ से आ जाई? हैं? 1500 200 रुपये 2000 नहीं है रुपया रे। महंगा चीज है, बिकाई बहुत पैसा का है। अच्छा, ये प्लास्टिक 10 रुपया किलो बिकाई कि कै रुपया के बिकाई, तू बताओ। अरे तो ले लो, कुछ पैसा ले लो, और का झूठे में, ओहो, तो लाओ। झूठा ही बाझा हो। लाओ। मैं घर भर। लाओ, तो सब अम्मा तोहार 500 के साड़ी लाई है, तब 1000 बताई है। अरे बप्पा, चिल्लाओ ना, दिवाली के त्योहार है, खुशी मन से रहो। ऐसा करो ना, रुपया तू देउ 3000, हम्मे 1500 2000 का जौन सामान है, ओका ले आई, 1000 रुपया के अपने लिए गोला, पटाखा, राकेट ले आई। 1000 रुपया? हाँ। गोला के तो नाव ना लिहो, गोला के तो नाव ना लिहो, लाइट कतरो जलाओ। दादा, भैंस तुराई गई है, अब्बे लाइट बांधा है, दू हरामी गाँव गोला दागत है। अच्छा, ठीक है। अब 1000 रुपया तू ऐसे उड़ाई देउ। तब ठीक है, तू हमें भैया जौन सामान बतायो, वही के रुपया दे दो, बाकी गोला तमाशा के तो अम्मा 2000 रुपया हमें देबे के। हैं? 2000? तब और का? अरे खूब फूके हो तू घर भर मिलके हमार पैसवा, लगाए दो आग, लगाए दो आग, का बताए? अरे तब का चलो, करबो? लाओ। चलो घर मा तोहे पैसा देई और फूर ले तब जाओ ना, अब्बे हुआँ चाटे समोसा खाए जाबो 500 का। चलो, चलो ना जाए, चिल्ला ये तोहार बहुत बढ़ गया है, जान गए है। ए किशोरी लाल। आय? अरे यार, तीन गोड़ीवा क फोन फिर आवा रहा, बताओ का करी यार, जाई वहका पैंट खरीदवावे कि ना जाई? ए भैया, मैटर है बहुत गरम। हाँ। मामला 5000 रुपया फंसा है। हाँ और यार। हम नाई जाई था भैया, हम सोचा यही पाए लेके तब चले था भैया, हित में तुम्हें कहूँ बवाल हो तो मार तुरंते गोड़ हाथ तूर बटोर देउ। यार, हम सोचे थे कमलुआ सबेरन से बढ़े पुरवा चौराहा बैठा, कहता आए जाए तीन गोड़िया मारब उनके चार गोड़ होई जाए। भैया, हाँ, साथे तो कमलुआ हमहू हन भैया। भैया, हम तो न जाबे यार, पैंट खरीदवावे, मना कर देता। ए, ये कहाँ जाते हो कल्लू भाई? अरे हे कल्लू मीता। आए? कहाँ भैया? कहाँ चल दियो, माल रखे है हो? कहाँ जात हो या कलिया? अरे जाइत है यार कबाड़ बेचे। हाँ? बप्पा हमरे कहने कबाड़ बेच के पूरा घर का सामान ले आओ दिवाली का। ए, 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 आओ। हाँ? यार, देखे बपवा बहुत हरामी है। देखे हम तुम्हें गोला नहीं दागे देते, भगाई देते। लाओ यहाँ का कुछ सबक सिखावा जाए। कुछ खाए पी लो यार, इधर आओ। आओ। हाँ। का भैया, कबाड़? हाँ, यही कबाड़ बेचे जाइत है यार। अतने में कौन सामान लेबो यार? अरे यार, अतने में कौन सामान का लेबे? बप्पा हमरे पैसो तो दीन है। हाँ? धरे हन 1500 रुपया जेबी में। दा, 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 ए, झेला। हाँ, यार, तो बताई। हाँ? माल तो एकरे पास है असली यार। और हम तो कमली वो तीन गोड़े के पीछे पड़ा। एक काम करो, हाँ? उन्हें दू जन का रखो साइड में, हाँ। और यक्का ले चलो कबाड़ी वाले के माल बेचवाओ, पैसा अब उन्हें मारे मिटाई दो दोनों जन का। चलो बताई। आओ। आओ यार, आओ बताई। का हो यार, काहे देर करे हो भाई? हमें अभी बाजार जाए के है, टाइम खराब कर देते हो तुम लोग। ये जान लो, हैं? वसीम चच्चा है बहुत खतरनाक आदमी। कबाड़ तहर कमे में ले हैं, दू जन का साथे ले चलबो तो तुम्हें लूट ना पाई है। अरे यार, हम दू जन का ले चलो ना। अरे यार, तब चलो ना, तुम्हें रोका क्या है, चलो साथे। लेकिन भैया, हम कुछ खवाए ना पाए, यहाँ पहले बताए देते हैं। कह के हुआँ कबाड़ बेची, तब कहो मैं समोसा खवाओ, पकौड़ी खवाओ, यार, चाय पियाओ। खाए के पीछे का यार, आवे वाला है 15 दिन के अंदर 10 लाख रुपया दोनों जन के लगे। ए, तो रे, हे, हाँ? सुनो, सुनो। अतना ना भौकाल बताओ यार, जे जानत ना होए, तैसे सुनावा करो। यार। जाने थे तू दुई लत्ता बीड़ी के लिए मरत। अरे, जब कहे थे 10 लाख रुपया आवा है, कर्नाटक में बीमार रहा, मर गए हुए। हाँ, के? अरे, बहुत खास देख देने अरे, तो खास आदमी हो, ते पाइबे कि ते पाइबे? नहीं, नहीं, ते पाइबे। हम करवाइब ना, तो हम पाइब। चलो, बताइए। दलाली खाबे हो या मतलब। चलो यार, कबाड़ पहले बेचवाई तहार। और सामान तहार सब लिखा आखिरी पलरा। ए भैया, कई रुपया किलो लगायो, तब अहिने पूछे थे यार, कोई बतौता ही नहीं हो। ए यार, हौ तुहूँ बिल्कुल वैसे हित मित्र हो आपन यार, कहू बेईमानी कैले हैं, रुको हम समझाए दी थे। आहो ठग्गो। ए, ऐसा है ना, हाँ। हित मित्र वाली बात ना है, बात हमार है भैया, लइका आए ना कुछ हम्मे चाही, चुप्पे पकड़ाई दी हो, चाहे किशोरी भाई, चाहे हम्मे। दलाली? हाँ, दलाली। इधर आओ। हाँ। ऐसा भैया, तोरे वहाँ सब में यार माटी भरा है बिच्चे पाइप में, यहाँ पाइप थोड़ा रेट सस्ता लगता है। हाँ, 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 माटी, सस्ता? माटी भरा है। नहीं यार भाई, हम बेचबै ना करब, तब रहा यार। दूसरे क्या बेचब? अब यार, यही पे इन्हें नहीं लावत है यार। भरोसा नहीं है यार, यही कही थे ना लावा करो गलत में। नहीं, नहीं रे भैया, रिसियाओ ना भैया, अब जइहे अलग जानी थे तो कई रुपया किलो लिहो, ये पहले हमें बताओ। किलो का नहीं दियो यार, रुपया दो बताइए। प्लास्टिक, प्लास्टिक में गा, लोहा, लोहा में गवा यार, ओमा किलो का यार। अच्छा, ये बताओ, बेचन सामान हमार, खरीदेन ये बेचन तू लोग यार, का तब अहिने से पिदिर पिदिर चिल्लान हो? ए, लो भैया, जाओ अपने कुल कह लो यार, हमसे का मतलब हो? दो भैया, जो इनका होए तो हमसे नहीं मतलब है कुछ। दे दो भैया। 300 और या 200, 500 रुपया के भाड़ा है, इधर लाओ। तुम्हें देखो। हाँ, तो हमें तो देबे करबो हमार रुपया, अब या होए। चला हो, चला जा, चला। चलो हो। चलो। बोरवा ले जाए कि रहा दे? अब बोरा ले जाबो, 10 रुपया कट जाई भैया। ए, तू चला, एक ठो पुरान साइकिल यार, हमें देख, कहीं ना पूछे कब दे। भाई यार, हमार न घाटा करा जाओ तोहरे लोग के वजह से ने। लाहो। या लो, 200 रुपया बना है और ज्यादा नहीं बना है। यार, का बात करत हो यार, उतना बढ़िया लोहा वोहा लइके आवा रहा, देत रहा, 200 रुपया मिली यार। अरे यार, तो इतना बड़ा हम कबाड़ा किरावा पे यहाँ दुकान उठाए हैं, तो मने हम भूखन मर जाई हो। चलो अच्छा ठीक है, कौनो बात ना यार। किशोरी भाई, चलिए। अगर ये गाड़ी खरीद लिया जाए और मन कुट कुट का बैटरी धराई दिया जाए तो ये चली? बहुत आराम से चली यार, अब ले लो या काम तक। का बे है? हैं? साइकिल में तोहरे बप्पा के मेडगार्ड नहीं लाग पावत है, कार ताड़त हो। चलो बताई, चलो यार, किशोरी भाई। सुनो, हाँ? जब बाप हमार यार, मने का तोरे बाप से कमजोर है, खेत पास जो नहीं, मेरे बात करता हूँ, मैं कंजूस है, नहीं खरीदत है। लो यार, ना करो यार। यार, चलो हुआ अड्डा पे चली यार, अड्डा। हाँ, अड्डा ए भैया, यार। अब ऐसा है ना, अब हम जाइत है आपन सामान लावे, देर होइगा, नहीं तो बप्पो हमरे गुस्सई हैं। सामान? हाँ। ए, रुको, रुको, रुको। रुको यार, मीता, तुम्हें हम बढ़िया एक जुगाड़ बताई दी। का, कौन चीज बताओ? तो कहा बताई, नहीं तो भैया कोनो बात ही नहीं है। देखो, फायदा चीज नहीं होई तो ना बताओ यार, रहाई दो, नहीं, ना बताओ। बताई दिया। तब ना बताओ यार, जाइत है हम और का। रुको, तू नहीं समझा था यार। ऐसा है, तोहरे पास कितना है? 1500 बप्पा तहार देहिन। अब हाँ। और 500 पायो कबाड़ी बेच के। हाँ, हाँ। 2000 होई गवा। 2000 तो है। यह का 4000 करे के है कि नहीं? 4000? तब यार मिनटों में हो जाता है एक जगह। का यार, मने एकदम में चली बौरहा, हमें समझाओ, 4000 कैसे होई? या 200 लिहा चली थे, अब 2000 लिहा आई थे। हाँ? और बताओ। तब यह मतलब 2000 का हम 20,000 बनाई अब। हमारे लोगन के खर्चा कहाँ हे, हे, हाँ? ऐसा किशोरी ना, तब ले चलो भाई। नहीं, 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 रहे दो, छोड़ो यार, नहीं, नहीं, यार, नहीं, सुनो यार, गुस्साओ ना यार, देखो, ले चलो ना। हाँ? और अगर जब 20,000 अगर हमार होइगा, हाँ। तो तुहू लोग का हम चाय नाश्ता कराई देब। हाँ, चलो। नहीं यार, हम लोग दलाली नहीं खाई, हाँ, हाँ। हम लोग भैया ईमानदारी पे। हाँ, तो ईमानदार तो तू भाई बहुत पुरान हो। चलो। सही बात है। का बात कर? कर लो भैया। हैं? आओ। अरे। चल गेला? चलो। हो रहा है काम। आओ। आओ, आओ। चलो हो काली। चलो, चलो, चढ़ो। देख ले, चढ़ो, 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 फट दे यार, का टाइम लगाए हो? पकड़ो तो धक्का देतो यार। चढ़ो यार। आओ। ए भैया, ए, डंडा पकड़ो यार। रुक जाओ, रुक जाओ। अरे आओ भैया, पैसा इन्हीं रखे हैं बाबू। आओ। आओ, कल्लू। हाँ? आवो यार घनश्याम। नमस्कार मुरारी भैया। हाँ? नमस्कार, नमस्कार। बैठो, बैठो, तो लोग यार हमें जुआ खिलावे लाए हो का? यार, दीपावली के त्योहार है यार, माल बनाई लो कि जुआ यार? गड्डी रखे हैं। ए, नाही यार, छोड़ दिया है, बप्पा हमार हमरे ऊपर गुस्सा था, हम ना खेला। अरे यार। खैर, होए दे यार, जी, हाँ, वाह यार, बैठो। जा हो, यार, बैठो। साथ सामने, सामने बैठो। नहीं, हम इधरे बैठे यार, सामने काहे बैठी? रुको यार, तब हमें एंगल बदलाई दियो। जगह झराए फुका हो, कौन पता तहार? नहीं, नहीं, ठीक है, लाओ, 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 बांटो, बांटो यार, बांटो, नहीं तो ई बताओ। हाँ? अरे, चारों जने खेलबो कि एक्के जने? अब भैया, पैसा तो कल्लुए के पास है। अब माल इन्हीं के पास है, पहले तू ही दूजने खेल लो। हाँ। तब हम लोग, हाँ। ना हे यार, तो सबे खेलो यार, हम अकेले काहे खेली? तुम लगाओ भैया, पैसा वही ना है कि तुम लगाओ। ना ही लगाई ना हो, नहीं तो हार जाबे। तब खेलो अकेले भैया। लाओ बाटो हो। अरे, कितना माल लाया हो, चला तो आया हो। अरे, तुहे खरीदे भरे का औकात है बप्पा, हमरे 35 बीघा गन्ना बोए हैं, तू हमें हल्के में लियाओ का? हैं? मने फिलहाल कितना रखा हो? फिलहाल के बात कर तो फिर वही किशोरी बताओ करना धरे हैं यार। तो चला करो, चलो, कौनो बात नहीं, हेलो, रुको, रुको, ऐसा ना करो। धांधा हो सार नहीं के पहले से। काटो, काटो, बस। हाँ, बस, बाटो। यह लो। चलो, लगाओ। लगाओ। लगाओ, लगाओ। चलो भैया। चलो हो, चलिए, चलो भैया। यार, 200 हमरे तरफ से। यार, 200 से बंद है, और बोलो। बंद होइगा? हाँ। तो चलो भैया, पत्ता सो कराओ। नहीं, सो काहे करावे यार, चली दे है। या लो, और लो। ये किशोरी, चली? हाँ, हाँ, लगा लो, लगा लो, लगाओ, आगे लगाओ। सो करा लिया जाए। नहीं, एक चक्कर 200 और चल दो। चलो, 200 और लियो। दे हो। भैया, तो धरा यार मुरारी भाई। सो करो, अब सो करो। दुई एक्का है, दुई। हाँ। हाँ। ए, उठा, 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 उठा। लो भैया, लो, लो, लो। देखो। देता, देता। कतना बना हो 2000 का? या बोर्ड लो भैया, लो। गद्दियाए नहीं कल्लू, हमरा कहाँ रहा? रुपया तो रखो, आधा बात तुम्हें देबे यार। अब आज जाए, एक चीज और जितान हरान होई, घर भगान होई थी। हाँ। हैं? चलो। चले दो ना, चले दो, तब देखा जाए पत्ता। लो भैया, ये हमार चालू। या ले भैया, 200 बोट। चलो हे, तुहू चलो यार। अब मैनेजर बनाइ दिया तुहे, तब बहुत टाइम लगावत हो। या ले 200 और आओ। चलो। 400। सो करवाओ, चलो सो करवाओ फट से। 270। हाँ, तो जाके। अरे। उठाओ यार, उठाओ यार। यार, तू हरता चले जात हौ यार। कोई बात ना, चिंता ना करो। अब भैया घर भगान होई भाई, एक चीज बताया दी। भगान होई। हाँ। अरे यार, चले जाओ यार। चला जाए? हाँ? चला जाए? खेल लो अब, जब आइन गए हो, तब जब नाम गंदा कइ लिहो, तब कायदे गंदा करो यार। चलो, चलो, अबके लगाओ, अबके। लो भैया, 500 के चाली। चलो। 500 के, हाँ। भाई को 1000 रुपया ससुरी का यहाँ। लगाओ, लगाओ, लगाओ यार, यही लगे लगाओ। लो, हाँ, लो, लगाओ। लो, 1500 लो। लो, लगाओ। 1500 लो, लगाओ। 2000 फेंक दो। 2000। चलो। चलो, चलो, 100 कराओ। हाँ, चलो। 100 कराई लो। ऐसा करो, यह लो 2000, तू 100 करो ही लागे। भाई को रुपया तक 100 होई कि मुँह से बोले होते। बादशाह से कलर। अरे, यह लो डबल बेगी लाओ, तो चलो। बादशाह से कलर है, अंदर जीता हन कि नहीं? हैं? चलो रुपया धरो। यार, ये तो कुल हम हारे। धरो यार, रुपया धरो। यार। अच्छा, चलो, अब की नहीं बताई थे। चलो। जीता? ए, देखो कतना भा माल गिनो तू खाली बैठ। अब गिनो ना, पहले चला करो, चला करो। चलो। अब भैया किलो चला जाए घरे। नहीं खेलो यार, अभी आधा तो जीत लिया, आधा बचा है। चलो भैया, लगाओ। लो भैया। लगाओ 1000। 1000 के चाल। बहाई दो 3000। 3000? बहाओ 3000 ले जाए तो। तो 2000 तू धरो यार, धरो 2000 जान। हैं? ऐसा तो ना है, बहुत बड़ा पत्ता रखा है हो। अब क्या कुछ नहीं रखा है, दुइ तीन बाजी जीत गए। कितना? 3000 डाले हो? हाँ, 3000 आओ। ये, यह लो 5000, तू ये, यह लो। 5000 लो। आओ लो। चलो। भाई, को 5000 का डरात हो यार? फेंको, बहुत जीते हो। बात का समझो, किशोरी लाल। जतना धरे हैं, सब जीत के चले खे बच जाने। ये ले दे, 5000 हो गया भैया। चलो, अब लगाओ, लगाओ, 10,000 लगाओ। यह लो, 10,000 भाई। ए, आओ, 10,000 है? अब 10,000 है कुल तो यार। फेंको 10,000 का चाली यार। ए, रुको बहन, सो ना होई, अब 15,000। हाँ, 15 लो। ए, या लो, पूरा गड्डी धरे। 15 लो। लगाओ। 100 करो। 100 करी? पैसा निकाल लो यार। फेंको। हे किशोरी भाई, अब तो मैटर गड़बड़ाई गा, अब का हुई? तो अब का कीजिए, कपड़ा बचा है तोरे पास ना, वहू निकाल दे। हाँ, हाँ, निकाल सकत हो, कौनो कपड़ा यार निकाल दे तो बेइज्जती हो जाई। यार, जोगनी तहर दहिने चलती के जाने लाग जाए तो अब की चक्के बाजी में फिर सीधे और तू देखो हे, तू ना बोलो मंगरू के लड़का जाता, ठीक है, लेबे लेबे। आया हमरे साथे यार, होइ गया है, ओकरे साथे का बात करता हो? तो वही उनके साथे होइ गया, हम इनके साथे होइ गया। भाई, हिसाब बराबर हो चाहे, कपड़ा निकालो। उतारा कपड़ा जाए दो। इन्हें ना खवा बाजे भैया। इन्हें कुछो ना, किनारे आ गए हैं तब लाठी से मार। ए यार। कपड़ा। ए, लेकिन एक चीज जान लो, अगर हारा होई हो तो रुपया देब ना भाई हमहू। हाँ, ना दिहो। दीपावली का सीजन है, चले जाओ यही में यहाँ। या लो कपड़ा, और या हमार मोबाइल लो, हाँ। पैंट लो, ये या लो। आप तो रखो। अब पुरियाना 20,000। हाँ? अब पुरियाना 20,000 मोबाइल के साथ। चलो, 100 करो। 100 करो, हाँ, करो 100। यह देखो, बेगी बादशाह अक्का। अब तू दिखाओ। अबे किशोरी, अरे, हार गन बे। अबे, अट्ठा नहिला दइले है आपन। चलो, चलो, निकलो, निकलो। अरे, जब तुसे कहा रहा यार, हम जुआ ना खेलब, जबरदस्ती लाइके बैठाई, जब हमार बप्पा घरे इंतजार करतो है, कहाँ सामान ले का लियो है? ए, का लियो? ए, मोबाइल ये दे दो यार। ए, कपड़ा दे दो यार। अरे, रुको, रुको, रुको। का लियो, जब जीतत रहो तब तो कहते हो पूरा जीत लेके जाबे, ई करबे, वो करबे, और हार गए तो कहते हो तू खेला। ए, छोड़, छोड़, ये का थाने मांगा, ये कोई मारन डाला बिन है। मार डंडा हो यार, अब हम आपके जा अपने घरे मार झगड़ा करो यार। ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं है। ए, अबे, लाओ बे, पैसा लाओ, पैसा लाओ, आधा रुपया लाओ। 2000 रुपया लिहे रहा, कितना ली हो? अरे, तो 1000 तो हमार लोन के भा ना यार। गोला तमाशा खरीदे जाए। हाँ। चलो, लो, 500 तू लो। चल बे। अरे आई है दिवाली, सुनो जी घर वाली, तेरे कंगना ने दिल धड़काया है। ए, ए, हिया, हिया आओ। ई का रे? हैं? ई नंगे, नंगे कहाँ रहे हो? नंगे कहाँ रहे हो? अरे बप्पा, हमें ले गाँव चली करन कबाड़ा लेके, और बिलगे किशोरी, हाँ। और हमें हुआँ गन कबाड़ा बेचन, जुआ खेलावे लगे, पूरा रुपया छोड़ लेन, हार गन। पूरा रुपया हार गया? हाँ। ससुरो तू जुआ खेले थे। जुआ खेले ए बप्पा, ए बप्पा, हम खेलना तो नहीं रहे। लत्तन के साथे रहबो तो जुआ ना खेलबो तो का करबो? बप्पा, हमें कुल जबरदस्ती बुला लेके कहीं चलो जीतबो, खेलो, खेलो, और कुल बेईमानी के हमारा पूरा रुपया जीत ले। अरे दादा, नहीं कहे। अरे, वो कथा रहा हुआ, तब तो तू नहीं गयो, सुना जबरदस्ती तू है बुलावत रहा। और जुआ खेले तू कैसे जबरदस्ती चला गयो? तोहरे हुई गलती। तोहरे गलती है। ए बप्पा। सारा पैसा हरियो, कपड़ा लत्ता हरियो। अरे कपड़ा कोई छोड़ ले, मोबाइल ले ले। कहाँ है ये सारे? इन्हें आज छोड़ब ना। कहाँ है? कौनी बर है ये? जो अपने गमक बहरवा घरा बंद है, वही लोग के घर में कुल खेलत है। रुका रहो आज। आज सभे पाई, सभे पाई। पहिले तो तू ही अरे, जा, जा, जा। तू ही अरे, जा, जा, जा। ऐसे, ऐसे सार नहीं का जौन है सब मारे बर्बाद कर सब। चल कौनी ओर है, चल बताओ। चलो, ऐसे चलो, गाँव चल में बताओ। चलो। आज छोड़ब ना इन्हें सबका, यही लाठी मार तूर देब आज। तब हम लोग चले थे। आए, चले थे। हाँ, हाँ, जाओ, और मुर्गा लेके आओ। ए, रुक, रुक, रुक। कहाँ चल देहो, कहाँ चल देहो? पैसा दो, पैसा दो हमरे लड़का का, तू लोग जो है, हैं? सबसे ज्यादा हरामीपंती ये दो मिला के है। हैं? इन्हें दो मिले, हमें लेके गए, आँखिया बझाए दिन जुआ खेलावे लगे। हैं? हम लोग मना कीन कि अब ना खेलो, जीत गए हो, घरे जाओ, कही हमरे बाप के 35 बीघा है, कौनो कमी है का? तो वो का तू लायो काहे हियाँ, हैं? हम लोग जुआ लगे लावा के? चलेगा, चलेगा रे। इन्हीं दो जने लाए हैं, इन्हीं दो जने। बताओ, ये होशियार होइ गए, इनके बियाह कर दो तो दो ठो लड़के होइ जाए, हमरे लोगन के लाए, लावे लायक। पहले बताओ। तू हमें ज्यादा ज्ञान देत हो, ज्ञान देत हो, बड़का आयो है। पैसा, पैसा, पैसा निकाल, पैसा हो? पैसा निकाल। सुनो, सुनो, ए बुढ़ऊ, इधर सुनो, पैसा हम जीता है, हाँ, हाँ। अब 1 रुपया ना देबे, अपने मर्जी से आज खेले हैं। हम हारा जात रहन पूरा गड्डी जौन, हार जाई तो का हो? तो तू ना देबा मने? ना देबे। ऐसे कैसे ना देबे? ना। पैसा ना देबे? पैसा ना मिले। पैसा, ए, भागबो कहाँ? भागबो कहाँ? लाठी तो हमार जानते होबो। ए, पैसा निकाल। लाठी तो जानते होबो। सबसे बड़ी गलती यही खाए। ए, चाचा। यही का है, यही है रईस। दूसरे के बिटिया पूत का हाथ लगाई बहुत गलत अपराध है। ए, या लो, या लो, कपड़ा, कपड़ा पकड़ो, नहीं, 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 दी, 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 दी। ए, पैसा लो बे, पैसा लो, पैसा लो। ये हम कौन ये देखो, अरे, अबही दिया 500-500 कहा तो। दे, दे, हो कि मारा? मारा, मारा। पहले यही मार रहा हूँ, यही का मार रहा हूँ। अरे, पहले अरे, रुको यार, रुको, पैसा ला हो। हम काहे दे पैसा यार? कै रुपया के रहा? कै रुपया के रहा? 5000 रुपया रहा। हाँ? 5000? 5000। अरे, झूठ बोलत है। कबाड़ा कै रुपया के बिकान? कै रुपया के बिकान ना है? 3000 का। 3000 के? हाँ, तो 3000 और 1500 रुपया तुहें दीन ना, 4500 रुपया दियो। हाँ? 4500 निकालो। 2000 रुपया लइके आवा है, का कहता? मतलब 4500 कहाँ से गए? दियो भैया, दियो, 4500 दियो। या लो, 2000 आपन पकड़ो, यह 2000 से हम जीता, बाकी पता नहीं पैसा कहाँ करी। अब 1500 के दे? हैं? 1500 के अपने लड़का से पूछो। 2500 हो, 2500। हैं? या पूछो, अगर ना बिकान हो तो पूछो इनसे, अगर झूठ बोले तो बताओ। तो पैसा दे। 4500 रुपया दे तो गद्दारी करत हो, गद्दारी करत हो दोनों जने। हम लोग गोला तमाचा खरीदे जाए, हमारे पप्पा हमारे भेजे हैं यार वहाँ। काका, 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 मारो ना, मारो ना, दीत है, मारो ना, मारो ना। जौन पैसा निकालो। जौन आज हम कमावा रहा, कुल ले लियो। रहे जो पैसा ना लियो, पैसा 2000 रखे रहे, इन्हें मारो खाली बस। मारे। देखो, देखो, पैसा पहले 45 से पुरियाओ तो कहता 2000 रखे रहे तो दिया ना है। अच्छा, लो, पैसा लो, पैसा पुरियाओ, पैसा पुरियाओ। 4500 पुरियाना, हाँ, ठीक है। तो ठीक है। अब बताओ, हाँ? अब ये बताओ, हाँ। कि तुहार हिम्मत कैसे पड़ा ससुरऊ, हाँ? कि तू हमरे लड़का के कपड़ा उतरवाई लियो? हैं? तोहार हिम्मत कैसे पड़ा? हम तो कहा रहा छोड़ के चला जाओ, हाँ। वो नहीं तो कहिन कि हम कपड़ा उतार दी थे भैया, सो करो। तू जो है, तू हियरा सोई गया, हियरा सोई गया था। हियरा तब जुआ खेलत हो, जुआ खेलत हो, ना मारो, ना मारो, ना मारो, ना जुआ खेलत हो। लड़का के हमरे बर्बाद करत हो। हम लइके ना आवा लड़का, हैं? हम तो यहीं बैठा रहा, ये दोनों लइके। तू ही काहे खेलो? तू ही काहे खेलो? हैं? बताओ, खेलबो? जुआ खेलबो? यार, तू तो कहा जुआ नहीं खेलब यार, हम लोगन का तू बर्बाद कर दियो यार, पूरा रुपया हमार लोगन का तू ही लूट के धर। अरे यार, खेलबो? हम तोहरन का बर्बाद करन के तू दोनों जने हमें बर्बाद करे डारत हो। अरे हो, यस ना मन। भागो रे, भागो। भागत कहाँ? भागत कहाँ हो? ले लियो।